ओए नोन रामदाना, जूता, चप्पल, लोहा, प्लास्टिक, कबाड़, ओए, गंजा ले ला। ये कब्बा से चिल्लात है कि अउते ना है ना कि कबाड़ दे दिए। ओए नोन रामदाना। रावण, का बा? अब हम थक गई चलत चलत, हमार गोड़ हाथ पिराए लाग बा, कौनो मनई देखाता ना है। हम आओ तो थक गए। वाले। ओ नोन रा। का रावण, कब से तू कबाड़ अबाड़ बेचे लगे हो? ई का? नल्ला उल्ला खूब लिया, लड़कन का फुसलियावत है कि तू कबाड़ अबाड़ बेचे लागे, आय? तोहरे पास तो इतना बड़ा सोने का लंका रहा, कब से तू कबाड़ पे आई गया? का बताई भइया, हमार बड़ी दयनीय दशा बा। हम तो लंकापति रहबे किए है, लेकिन अब लंकापति से रोडपति होइ गई। का बताए? करे सीता हरण कइ लिहा महाराज, हमहू के भिखारी बना के घुमावत है। का करी, जब से सीता का हरण किए, तब से लंका पे राम राज आइ गए। हमार घर दुआर कुल छूट गए। अपन जीवन यापन करे ताई कबाड़ बेचे लागे ये सेनापति के साथे आ। अरे भइया, घर मा कुछ लोहा, लक्कड़, प्लास्टिक, जूता, चप्पल हो ले आवा, कुछ ले आवा भइया। जात हई, देखित है। जा जल्दी से, हाँ जा। कुछु ना मिलत बाटे। अच्छा, अब चला बाबू, तब चलिया जब। अरे राम ललवा कहाँ चला गए? का बा, कुछु मिला ना का? नहीं। रुका, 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 रुका। यही सोच नहीं, यही सोच नहीं है, बल्टिया रहा, कहाँ चला गए? ओए नोन रामदाना, जूता, चप्पल, लोहा, प्लास्टिक, कबाड़, ओए नल्ला ले ला। अरे माता जी के आवाज है रामे। अरे कौनो देखात ना है, जल्दी लौट जल्दी। उधरिया, उधरिया देख। रावण, का भाई, तो देखात क्या? देखात तो ना हो। हाँ, जल्दी लूट, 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 जल्दी, बहुत कबाड़ देखात बा हो। ओए नोन रामदाना, जूता, चप्पल, लोहा, प्लास्टिक, कानी का लैला? रावण। का? हम कहत है कि मुकुटवा बेच देता, एक आध महीना ही खर्चवा चला। का ये कबाड़ उबाड़ बेचवा, को मिलता है ना, अब क्यों दे? जानत है का, काहे ना बेचत है? का भाई? दहेज में मिला बा, हम एका खरीद पाई, देखत है, इतना महंग बा। हाँ। काहे ना बेचत है? खरीद तो ना पाइबा रावण। चला। ओए, जूता, चप्पल। हाँ, लक्कड़, कबाड़, सबाड़, लड़का, कॉपी, किताब होए, दे दे। ओए अरे ढकेली। ये तो है। ओए नोन रामदाना, जूता, चप्पल, लोहा, लोहा का प्लास्टिक, लैला, कॉपी, लड़कन के किताब। बोले दे हमें। हाँ, हमरे मुँह में तही लाग बा, काम ना बोल। नोने का दादा बंदाना, कपड़ा कपड़ी लगा। मारे ना बोला जा। सब भाग जाइए कि लड़कन का कॉपी किताब दे दे, ले ले हो बहने, दे दे। नोन रामदाना, जूता, चप्पल, लोहा, प्लास्टिक। अरे घर में क्यों भाई? लड़कन ताई नल्ला लैला। नोन लैला, चूल्ही में डारे ताई। हाँ, क्या? अरे, एक ही गलती बा, मोरे अम्मा बा ना हो। तोहरे अम्मा कहाँ गए हैं? मामा की। हाँ। जा, जा भैया, और लेके आवा ना, हमें लोग तो ले तौलत है। हाँ, जा उठा लावा, घर में मत से हमें लोग तौलत है। जोखा तो ई 2 किलो हमरा लागत बा। ए, जल्दी, जल्दी। क्यों रे? नून, रामदाना, जूता, चप्पल, प्लास्टिक। का बहिनी, हम तो कबाड़ी वाला हई। हमरे लोग कबाड़ बेची थे, हमरे लोग तो जीवन यापन होत है। अरे, ये तो मुझे ना रावण लग रहा है। मुझे भी लग रहा। हाँ बहिनी, रावण है हम। अच्छा, एका कुल छोड़ा, 1 किलो किताब पर 10 रुपया और 1 किलो जूता पर 10 किलो नमक। हम इनका छेनापति है। 10 किलो नमक दे दो, कल पैसा ले लो। पैसा उधारी वाला काम ना तो वैसे बहिनी, इतना वैसे राजा मुकुट फुकुट बेचवावे के नंबर I जात बा। वैसे इतना गरीब है, नहीं, चला रावण, हम थक गए, कबाड़ा बिनवा। चला, इनके जान खाली झींगी बोवा करत है। अरे एकदम हालत पस्त वस्त है। रावण, हाँ। अरे हम कहा जितना कबाड़ लूट लिए हैं, अब रहा तो नहीं कहूँ पिटा उटा जाए, कुल काम गड़बड़ाई जाए। अरे एक जही और ले ले। अरे तोरे चक्कर में कहीं पिटा उटा न जाए। ए, नून रामदाना लोहा लक्कड़। तोर माई कहाँ गए? अरे लड़कन ताइन कुछ ले ले। का बा भैया, कुर्सी बेचत है का? अरे नाही, कबाड़ लेते, कबाड़। अच्छा रुका, हमार बेटउआ वही गए बाटे, जाए देख के आई, वो कबड़वा रखे बा न। जा, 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 जल्दी देखा। अरे उ का खड़बड़ात बाटे? अरे उ का लादत बाटे, कुछ लादत बा। बताए थे इनका। रुका, रुका, रुका। का बा माता जी? का बा? नदी गाड़ तो लोग सामान खरीदे आया कि चोरी करे आया? अरे, नहीं क्या हो गई? ए, रुक, रुक, रुक। चल, जल्दी, जल्दी साइकिल मोड़ा। राम, जल्दी साइकिल मोड़ा। फिर चोरी करबी? अरे ना, फिर चोरी करबी? ना, ना। हाँ? अरे आंटी जी, ये हमारी चोरी हो। ये हमारा बर्तन चोरी किया था। अरे इन लोगों ने हमारा भी चोरी किया था। अरे भाग, भाग।